चल। हाँ, पीछे भैया। यार, तुम काहे चरा लेहो, तुमका मना कीन रहे जब? हाँ। को कहा है? कैसे पूछे? हैं? इतना सीला हमारे गोहूँ चराए लेहो, मान लो भेड़ काहे लेके आए हो जब तुमको काल हम मना कीन रहे? तुम मनते नहीं, नहीं तुम मार के भूखे हो। भैया, गलती होइ गई। अब भैया पूछा तो रहा है ना? हाँ, भैया। पूछा रहा, बताए सीला नहीं परा, तो अपन चरा लिया। हाँ, मान लो, क्षमा करो। हाँ भैया, गलती की जो है, अगर क्षमा करो और भेड़ी वेड़ी बैठा द्या भैया। हाँ। हाँ? बैठा ले, पैसा ना लेबे भैया, हम बैठा देबे क्या? अरे, हट। पप्पा। हाँ। ओ पप्पा। हाँ। इनका फोन मिलाओ। अरे, वो देखो बनल। हाँ। तो भी कहे ना कि एक दो दिन रुक जाओ, फिर अपना सलाह करके बताई घर में। अरे, तो फोन मिला के पूछो ना कि हाँ है कि ना है। अरे यार, सलाह करी घर में कि हम कैसे पूछ ले, कहे वो कहे दो दिन अबे रुक जाओ। खा पी के चले गए हैं, ना बता रहे हैं कि हाँ है कि ना, वहाँ हम बैठे रहे चूतिया बने। अरे बता दे, परेशान ना हो। हमका मिलबो करी तो पिलबो करब हम, चूतिया इनका। लड़ाई उड़ाई ना करे हो, नहीं तो फिर ऐसे परे रहिए, बियाह ना होई। हाँ, उसके पास 400 भेड़ी है, ऐसा अरा गरा आदमी नहीं ना। हाँ। देन लेन अच्छा करी, समझे हो? हाँ, अब देखा पाओ तुम्हारा लड़ाई करेगा तुम वो। अरे तो बात करो ना, खा पी के चले गए, 400 भेड़ी हैं, तब नहीं समझ आवा। नन्हे कहत रहे तुम्हारा रंग दबा है, तो हम कहा लड़का का रंग दबा है। हाँ। तो हम कहा वो भेड़ी में रहत बेचारा, चरावत रहा, सारा दिन घाम में धूप में रहत, तो वो एक वजह से है, और का? हाँ, रंग दबा, तब नहीं देखिन ना रंग दबा कि नहीं दबा, आके खाना पेल के चले गए हैं, रंग दबा बता रहे हैं कि बिटिया सुंदर है का ज्यादा? अब हम देखे तो बताओ तो है सही, तुम तो लड़ाई उड़ाई ना करो इते, समझो? अने फिर बियाह गवन ना होई, साल समाज में थू थू होई। हमारा भेड़ी, है? हट। समझो? हाँ। अबे रुके रहो। हाँ, वही दिन यो बताओ, जब वो आवा रहा, देखा कि ऐसे तुम करके कौनो काम नहीं करते। हैं? हैं? ऐसे कोनो काम नहीं करते, वही दिन मार तुम ऐसे पीठी में ला रहे हो ना? हाँ, घर का काम ना करी। अरे अच्छा तमाशा है, घर ऐसे कोनो काम नहीं करत हो। हाँ। हाँ, जब देखुआ आ रहे हैं तो फिर वह नहा के आ रहे हैं, कड़ुआ तेल मार पोते परे मुँह में यहाँ। तो का गंदैला बन के टहली? घर का काम करो तो दिक्कत, ना करो तो दिक्कत। हाँ तो ठीक है, करे रहो काम। तुमसे तो कौनो मतलब नहीं। नीक काम, नीक बात कहो तो तुमका खराब लागत है। हाँ, उनकी बिटिया पढ़ी लिखी है, अच्छा? हम नहीं। हाँ, पढ़ावत है वो अपनी बिटियन का। हाँ। अब तुम नहीं पढ़ाए तो का करी? शहर में पढ़ी रही। तो तुम नहीं पढ़ाए तो का करी? तरह अंगूठा छाप नहीं ना। तुम्हारी तरह पढ़ाए का नहीं? तब फीस भरे में दिक्कत होत रही। इनका को ताकी कि कहे खातिर हम पाले हैं? तो तुम ताको ना। लड़ाई झंझट कर देना तो सुन लो। सौ के सीधी एक बात तुमका समझा दे, कान खोल के सुन लो। बियाह करो, फिर बियाह होई ना, ऐसे परे रहियो, मारे मारे घूमियो। हरदी न लागी तुम्हारे। सही कह रहे हो। समाज में कहूँ बैठ न पाइयो, वो सामाजिक आदमी है, जो आवारा है, देन लेन भी अच्छा करी। नोखे बतावत रहे। तुम्हारी चक्कर में शादी नहीं हुई रही। हाँ, तो बियाह हम रोकेंगे, तुम्हारा करमन तो रुका है। करमन से। बेरंग ऊट पटांग काम करे तो का है? का ऊट पटांग काम एक करे? ठे कहावा क्रीम जो आवत है, पूरा मुँह लाल हो जात, बढ़िया उजर हो जात। हाँ। वैसा लगा लिया करो शाम का। सही कह रहे हो, चेहरा खराब करी ना, जैसे दाना निकल आत कि नहीं दाना निकलत। कह दे। वही क्रीम से। अरे यार, सब लगा रहा है, तो इनका देखो बे, तुमका। हट। शिवलाल के लड़कवा का देखे हो? कितना का तुमसे ज्यादा रंग दबा रहा, वैसा बियाह होइगा। हाँ। वहाँ क्रीम लगाई थे हम बस। तो का वो पढ़ा लिखा नहीं इनका? पढ़ा लिखा जो हमका का करे? तुम भाई देखो, हम बहस न कर पाइबे, तुमका जो समझ में आवो तुम करो, है ना? तुमका हम बता दी ना।